अरे मैया रे मैया, ई दादा, दक्षिणाही के बगिया में इतना औरा फरा है। अरे राम हो, हम तो जनबे ना भए। रुक जा, रुक जा, ललकी के बताई। हेलो, हेलो, मोटका जिज्जी बोलत ही, ललका। अरे दक्षिणाही के बगिया में बहुत औरा फरा बा, चली आवा जल्दी से, तोड़ लीन जाए, ले चला जाए गदहेरवन बिना, जौन आटे मुरब्बा, अचार, जौन आटे चटनी बनावा जाए। बस मोटका जिज्जी, 2 मिनट रुका, हम आइए, तुरंत आइए। मैया रे मैया, हमका पहले पता ही नहीं रहा, तुम्हें पता रहा तो बहुत देर का ही फोन की हो। चला लेकिन ठीक है, हम आवत ही। सुना ललका, हमरे बनवारी के खाए पिए में नीक ना लागत ही, बरे हम सोचे है कि औरवा के चोरी के ली और चली जौन आटे एक चटनी, अचार, मुरब्बा बनाए लीन जाए। हाँ, ठीक है मोटका जिज्जी, तुहिन दिमाग लगाए हा, तुम्हें मालूम रहा तो हमका बताई दे चाहिए। मैया रे मैया, जैसे अंगूर फरा बा। एहो देखा, दक्षिणहा अम्मा के मोरा मोटका जिज्जी और ललका तोड़त यहाँ पूरी बगिया खंखार कर देती हैं, निपात कर देती हैं। हम चलत ही और दक्षिणहा अम्मा से बताई। ललकी, एक बात कही, कस के तोड़ ले, तुम्हें ना मालूम है कि औरा जौन आटे प्रतापगढ़ वाला बहुत मशहूर है, लेकिन दक्षिणाही के बगिया में अंगूर इस फरा बा, जौने कस के लेहे चल, मुरब्बा बनाओ, अचार बनाओ। और हे, हम तो ई कहा कि नैहरे और जौन आटे समधियाने थोर थोर पहुँचाए दे। हाँ जिज्जी, जिगरा भर के तोड़ब। राम रे राम, दैया रे दैया, एह तरीके से हम जनबे नहीं भए, नहीं पहले तोड़ लगे होई। अरे बड़की अम्मा हो, बड़की अम्मा हो, सुनत यहाँ, तोरे बगिया में मोटका ललका जौन आटे सारा औरवा निपात कई देती हैं। का रे कलुआ चिल्लात हा? के है औरवा में मोटका ललका? चली हम अपन औरवा देखी, काहे के निपात कई देती हैं बगिया। कौन आई रानी हमरे औरा बगिया में? राण होती है, रुसमा होती है, ओके पूतो मरे, भतारो मरे, कौन आई औरा तोड़ लिहिस, जौन आटे निपात कई दिहिस। हम रखे ही है औरा बेच के चार ठे लड़का जियाई थे। अरे दक्षिणाही, कैसे बोलत यहाँ, तोका छोटवारे बड़वारे के मान मर्यादा इज्जत पानी कुछ ख्याल है कि नाय? मैया रे मैया, ऐसे बोल जात है। अरे मोटका भैया, हमार निपात कर दिहो, अबे तुम्हें लाग है कि हम कैसे बोली? सब केहू भैया देखत हा, हम ही से चार ठे लड़का जियाई थे, तू हमार निपात कर दिहो, दौरा भर भर लग जाती है, तोहरे भतार के कमाही आ कि तोहरे भतार बनवारी पानी लगाई रहे। अरे बड़वारे छोटवारे के तोहका कल मुही जौन आटे है, कुछ ख्याल खबर कैसे बोल जात है, तो चढ़ गए जौन आटे। अरे मोटकी, हम तोहका जानत ही, तहूँ आए ओकरे बाद लड़की के लिए आए चाहे, तुम्हें हम बहुत पहले से जानत ही कि तू जौन आटे आज के नाय पुरान छरछंडी हो, नहरा पर खूब लुका लुकैया खेलत रहू मोटको, तोहे हम जानत ही, चोरी करा तोसी कौनो करम बाकी नहीं है। मैया रे मैया, हमार निपात कर दी। हम तोहका मोटका जिज्जी एका बुलाई के कहत रहू कि हमसे बहुत पटत है, चाय खियाऊ, पकौड़ी खियाऊ, ल्या तोरे पूतो भतारे के चढ़ गए, ल्या सुना डारी एके, एके इहे हाल बा। अबे भतार गाड़ो दोनों जनी निपात कर दियो, अबे कहत है कि बहुत जौन आटे पटत रही ही, चाय नाश्ता तोहार जाए सर गई, उफल पड़े, तुम्हें हम नहीं जानत रहे कि इस तरीका से तू जौन आटे कह देबू। अरे राम हो, हमार निपात हो गया, अरे भैया, अरे मैया रे, अरे भैया रे, तो पूतो मरे, तो भतारो मरे, तो राण हो, रुसमा हो। एक बात यह गाड़ी के जिंदगी हो, अपन औरा लई हो, तोहे औरा से हम जौन आटे हमार पूत भतारो के होए न पाए, हमरे तू नैहरे तक चढ़ गया हा, कुल बतावत गया हा। मोटका आई तो मोटका आई, तै बताओ ललकी काहे का आए है? हम जिज्जी बताई, हम आवत नहीं रहे, दैया कसम जौन आटे हमका मोटका जिज्जी फोन करके बुलाई, कही दक्षिणहा की बगिया में चली आवा, खूब औरा फरा है, लै चला चटनी अचार मुरब्बा बनाई। करे मोटकी ते आए हे जौन आटे, ते हियाँ से हुआँ तक मुँह मारे हा, तोहाई हम जानत ही, केहू कैसा खेत ना है जौन तू मुँह न मार, ते आए चार हाथ पढ़ा लेके आए, हम एको औरा, गंगा कसम खात ही, भगवान कसम खात ही, सबके कसम खात ही, हम एको औरा ले न जाए दे, चाहे जौन हो जाए। सुनत यहाँ तोहरे औरा से हम सोचत रहे कि 10 किलो ले देबे, चटनी अचार बना लेब, गधेरवे खइहें, और ओकरे बाद जौन आटे सोचे 10 किलो में 5 किलो हम दक्षिणाही के दे देबे, मसाला दे देब, नून दे देबे, जौन आटे उहो अचरवा बनाए ले। ए मोटका, तू आज के छरछंडी हो, तू पुरान छरछंडी हो, तोहार छरछंड ना छूटत है, बुढ़ात चली जाती है, लेकिन तोहार छरछंड ना छूटत है। सुनत यहाँ मोटका ललका, व्यवहार जुगे से जुगे जात है, कहूँ तुहूँ समझा, कहूँ हमहूँ समझी, कतो ल्या, कतो द्या। अबे परसों ही हम तोहरे खिया गए रहे, कहे चार ठी खटाई दे द्या, दाल बनवे जात है, लइके खइहें, लेकिन तू ठाढ़े मना कइ दिहु, सोझे कइ दिहु, हमरे खटाई नाय बा। अरे दखिनहा, हम का बताई, कसम से कहत ही, तुमसे झूठ नहीं बोलत ही, बूढ़ा बगली से चार खटाई लेके आए रही, दाली में डाले के रहा, खटाई चुक गया है, खटाई नहीं रही। तुमसे सही बतावत ही दीदी, रामे कसम तुमसे कहत ही, तुमसे चुरावत नहीं ही, चारे खटाई रही, बूढ़ा कहीं दलिया में डाल दिहु, दलिया नीक नहीं लागत, इही बरे तोका नहीं दी, और तू जौन आटे थोड़ के औरा बिना हमका इतना गारी, इतना गारी, इतना गारी दिहु, छाहर कइ दी। हम जानत ही मोटका, तू ऐसे यही बरे कहत यहाँ कि दखिनहा कैसे बता दे, दखिनहा पलट जाए, एका जान थोड़ी दखिनहा पलट जइहें, और ओकरे बाद जौन आटे, यही बरे कि जौन आटे दखिनहा कुछ बोलिहे ना, औरा तोका चोरी करे के रहा, हमरे बगिया में पहले बतावा तू काहे का आओ, कैसे आओ? बगिया बे तोहार नवा, तीन देवरान जेठानी है, तीनों के हिस्सा बा, दक्षिणहा जान ल्या, ई भगेलू काका के बगिया आटे, और जौन आटे उर्रा काकी के बगिया, जब तक वो जिहे तब तक बगिया मा तोरा। चोरी तो चोरी, ऊपर से सीना जोरी। अरे राम हो, अरे दैया रे, अरे मैया रे, का मोटकी देखती है, ई मोटकी पगलाई गया है, ऐसन बात ये है। हम तो कहत ही रहा, हरीश का बाय रे सी छोड़ द्या, मोटका जिज्जी एको करम छोड़ी से नहीं, जौन आटे 10 किलो होरा खातिर मारी बेइज्जत कर दी। अरे राम हो। नाही मोटका जिज्जी, दक्षिणहा जिज्जी, हम तुहे कुछ बोलित ना, लेकिन जानत जा, हमरे सुखे पियाऊ खवाऊ कहाँ पी खाई लेत हैं। इहे बगिया के औरा बेच के हम साल भर जौन आटे अपन लड़का जियाई थे, इहे से खर्चा चलाई थे, इही बरे हम जौन आटे बोल दी। जानत जा, अबहीं हमहू का 1500 रुपया दे रहा है, ई लइया के दहरवन का खियावा, हमहू खियाई, का करे तोका इतना बोली थे। जानत यहाँ दक्षिणहा, व्यवहार जोगाए का, व्यवहार बनाए का, एक हाथे तुहू कुछ ल्या, तो तुहू कुछ द्या, जौन आटे, ई बात यह है, भैया हरे, जिज्जी हरे, दीदी हरे, कौनो बात के झगड़ा जिन किहू, पर पड़ोसी से बनाए के रखे चाहिए। चला, आज के बाद लेके चली जाती है, लेकिन एका लड़की का करे आ रही, लड़की पहले बतावे। बतावत तो ही मोटका जिज्जी कहीं हम चला आए, हम तो जानी थे कल मुही के तमाम जौन आटे जात रहे, प्रधानवा के खेते में पकड़ा रहे, तो हम पूरा जानी थे, तोहार नैहर हमरे दुई जौन आटे, 2 किलोमीटर दूर जौन आटे गाँव के बगली में बा। करे ते हमरे नैहर चलिए, करे ते हमरे नैहर चलिए, हम तोहार ना जानी, कहूँ तो नहर पे पकड़ान रहे हैं, और जौन आटे मुँह मारत रहे, सब इकट्ठा हो गया, तो हम ना जानी, तो जौन आटे कई घाटे के पानी पिए यहाँ, कहाँ कहाँ गए यहाँ, जौन आटे ओकरे रमुआ के जोहरियों में तो एक बार पकड़ान रहे, का बताई तोहार, ते कन्या हियाँ हुआँ मुँह मारत रहे, आ जाए यहाँ, बड़की पतिव्रता सावित्री बनी यहाँ। चुप तुहन, हम जेठ बड़ी यही, दैया, दैया, राण होत यहाँ, एका नहीं समझ पावत यहाँ, खोल लेती है, सब दर्शक लोग जान लेत हैं, ये भैया केहू के जात बिरादरी या केहू के धर्म के ना बनावा है, केवल हंसे बिना वीडियो बनावा है। अगर घर के मन से दुए सुनिए तो का होए? अब भाई देखा हुए मेरे बनवरिया आवत। का बा रे, तुन्हें खिचड़ी मचाए यहाँ, बगिया बीरो मा जौन आटे नैहरे ससुरे चढ़ी यहाँ, ते उनके खोलत यहाँ, तोहार खोलत यहाँ, का बात यह है? कौन नहरा पे कौन जौन आटे जोहरी खेत में पकड़ान रहा, पूरी बात हमका सही सही बताओ। नाही हो, कौनो ऐसी बात ना है, आपस में सलाह मशविरा होत रहा, उहे बात यह है, हम तीनों जने हमेशा साथे रही थे, ऐसा कौनो बात नहीं। तब भैया का घरे के मन से दुए दिए, इन्हन पहले इनके नैहरे इनके छरछंदी ही। अरे राम हो, अरे माई हो, हम इस तरह जानत नहीं रहे, नहीं मोटकी से बियाह न करी, पंचो बियाह जिन किहा, लेकिन छरछंदी मेहरारू जिन लाया। सब दर्शक भैयन से निवेदन है कि वीडियो के जरूर जौन आटे सब्सक्राइब किहा, चैनल का सब्सक्राइब किहा, ओकरे बाद नई नई कॉमेडी आवत। जाना तो है जीजा, एक चार ठे औरा तोरे रहे हुए, औरा बिना आटे सैकड़ों गारी दी। बताओ रे, देख नहीं तोरे औरा के कितना कीमत है, बताओ तोरे औरा के अपने जौन कीमत होए ओके पैसा ले ले, औरा तो ऐसे ससुर प्रतापगढ़ में गंधात है, ते काहे गारी गलौज करती है, काहे लड़ाई ठाने यहाँ? जानता है तो औरत बड़ी एक कोनो बात नहीं है, औरत औरत कोनो बात नहीं है, जानता है हमरे सुखे नालायक हो गया, घरे के गोहूँ बेच के पी खाई लेकिन पियाऊ खवाऊ कहाँ, कतो बैठा हुई है, जुआ खेलत हुई है, हम यही से दैया कसम, मैया कसम, राम कसम, हम के के कसम न खाई, बड़का यही से अपन चार ठे लड़के जियावत ही, हम कैसे न कैसे ये बगिया का जौन आटे औरा बेच के साल भर खर्चा चलाई थे, ना हमारे गदेहरे बेचारे जौन आटे खाए बिना मर जइहें, बड़का पूरी हाल तू जानत हा, ये आ गए उहे हमका दिक्कत तकलीफ होई, हम बोल दी, नहीं हमका का जरूरत है, बड़की जिज्जी ही हम का करे बोली। हम बताओ देखिए, हमरे मटर खेत में गए रहे, गुदरी के समय में गुदरी तोड़ के ला रहे, गुदरी वाला वीडियो बहुत सुपरहिट भा रहा। भैया दर्शक से निवेदन है कि औरा के चोरी के जौन आटे वीडियो